अलख निरंजन, जय बाबा गोरखनाथ। सामने एगो मंदिर लौकत आटे, चली तनी ओही जा भगवान जी का दर्शन करी। अलख निरंजन, जय बाबा गोरखनाथ। अरे, ई कैसन भीड़ लागल बा ए भैया, ए बच्चा, यहाँ कैसन भीड़ लागल बा, हमरी समझ में नइखे आवत। अरे बाबा, भैया अनिल नाम है, अबहिन जल्दी शादी भइल लाल और सांप काट लेले और ई दुइये दिन के पतो आइल लाल, बेचारू के मर गइल, बहुत दुर्घटना हो गइल। ओहो, ई तो बड़ी दुखद बात बा, लेकिन तनी सा हमके देखा सकेला लोग बच्चा, तनी हमहू के देखावा नाई। अरे जा बाबा, तोरे जैसे बहुत लोग अइने गइने, जा। अरे मर्दवा, पागल हवा, अब तो मल्ला एक ठिकाने लगा, वही के 2 मिनट बाबा देख लिया, हो सकल है नहीं के हाथे जस हो जाए। तो कितना बाबा आ चुके हैं। अरे देख लो, देखते हैं, हो सकल है नहीं के हाथे जस हो जाए, देख ला। अरे बच्चा, चला तनी देखावा, हम तनी देख ली, हमहू के देखावा लोग। अच्छा, ठीक है बाबा, आपको देख ला। देखा वकीलवा के ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, तनी देखावा, देखावा, देखावा। ठीक है। हे भैया प्यारे लाल हो। अरे मूत रो रे। प्यारे लाल हो। मूत रो, मूत रो। तोहर सुरतिया बिफाला भइले रानिया, कौदाई ना। ए बच्चा, तनी शांति रहा, शांति रहा, तनी हमके देखे दा लोग, ठीक ना? ए बच्चा लोग, तनी शांति रहा। अरे बाबा, का कहत है बाबा? का बाबा? तनी 2 मिनट शांति रखा। कैसे शांति रखी बाबा? शांत रहो, शांत रहो, हमके तनी सा 2 मिनट देखे दा बच्चा। देख ले भैया, देख ले, देख ले। सुना बच्चा, सुना। अबे हम कौड़ी उड़ा देले बानी, सांप के पकड़ के ले आई, आ केहू सबके हम सावधान कर देते हैं, केहू ना घबराई, ना सांप के मारी, ठीक ना? ठीक है। हाँ, जी देखा। बाबा ई। जी जइहाँ, जी जइहाँ। बाबा कैसे जियावा? जिया देता बाबा। रुका। कैसे जिया देता? शांति ला, शांति ला। हाँ, हाँ, शांति बाटी। सांप आवत अटे, तनी सा दूरी बनावा, तनी सा दूध का व्यवस्था करा। हे भैया, लाल जी तन के दूध के व्यवस्था करा भैया। बिल्कुल, बिल्कुल, दूध लेके आए। दूध की व्यवस्था करा था। तई पाछे हो गया भैया। हट जा, सांप आ गइल, तनी जगह दा, जगह दा। भैया, सांप आ गइल, तनी सा जगह बना लो लोग। आ सांप अब जहर खींचे जाता, सांप जहर खींचता, केहू ओके मारी मत, आ न त घबराई न डेराई। सांप जहर खींचे लागल, इनकी शरीर में हरकत होके लागल, सांप पूरा जहर खींच लेहलस। ये जाता अब दूध पिए। धीरे धीरे इनके होश आवता, शरीर का हरकत हो गइल। उठो बच्चा, उठ के बैठ जाओ, बैठ जा, बैठ जा। अलख निरंजन, जय बाबा गोरखनाथ। उठ जाओ बच्चा, उठ जाओ। मरि गइली माई बाबू बनले कसाइया हो, मैं भमार मुंगरी के मारन हो राम। ए बाबा, बाबा। बोला। ई कवन गीत गावत हुआ, जौन गीत हमरे करेजवा के पारत हो? अरे बच्चा, हम ई आप बीती कहानी गावत हनी, अब तू का करबू एके जान के? नाहीं बाबा, एका फिर से सारा गीत बतावा, एकर दास्तान का बा? अच्छा, जानल चाहत अड़ू तो सुनो, ई हमार आप बीती कहानी ह। हमार महतारी मर गईल, हम रहनी 5 साल का, हमार एक ठे बड़ बहिन रहे 8 साल का। माई जब मरल त बाबूजी से वादा करौलस कि ए सैया, तू शादी ना न दूसर करबा, त ऊ कहला कि नाहीं, लेकिन गाँव पूर टोला मोहल्ला हित नात की कहले पर पिताजी हमार दूसर शादी कर लेहला। शादी कइला, जब उ मैभा आइल त हमके, हमरी बहिनिया के बहुत सतावे लागल। पिताजी के भी कहलस कि अगर हमहन का औलाद पैदा होई त ई सौतेला लड़िका ओमा आधा क हिस्सेदार हो जाई। त एक काम कर कि ये लड़िकवा के मार देत, त ई त कम से कम शंका ना रह जाइत कि हमरी जन्मले लड़िका में केहू क बाँट बखरा लागित। पिताजी भी मैभवा क बात मान लेहला और हमके मारे के तैयार हो गइला। ई बतिया हमार बड़की बहिनिया सुन लेहलस और एक दिन 4 बजे भोरवे में लेके हमके फरार हो गइल। जब फरार हो गइल त हम छोटे रहनी, चलत चलत एक बहुत 5-6 घंटा, 8 घंटा लगातार बहिनिया हमके लेके चलल। रास्ते में हमके भूख पियास लग गइल त कहने कि ए बहिन, अगर हमके खाना पानी के इंतजाम ना करबू त अब हम चल ना पाई। बहिनिया हमार कहलस कि ए बाबू, तू हे ही पेड़े की लगे बैठा, हम तोहके खाना पानी के व्यवस्था क के लेके आवत हनी। बहिनिया के जोहत जोहत साँझ हो गइल, साँझ का अन्हार हो गइल, बैठ के वही पेड़े की लगे रोवत रहली। रोवत रहली त कुछ साधु लोग क टोली आइल। टोली आइल और हमके पूछल कि ए बाबू, काहे बैठ के रोवत हड़? त सारा दास्तान बतौली। साधु महात्मा लोग कहल कि ए बच्चा, एक काम करो कि हमरी साथे चलो, हमन का साधु महात्मा आदमी हैं जा, गाँव गाँव, टोला टोला फेरी लगाई ला जा, घूमी ला जा, हो सके कहीं नहीं त कहीं, कौनो नहीं त कौनो मोड़ पर तोहार बहिन से तोहार मुलाकात हो जा। अरे भैया, तू कहूँ सुदामा त ना हउआ? अरे, ई तोहके कैसे मालूम बा कि हमार नाम सुदामा ह? हाँ? हमही तोहार बड़की बहिन शांति है, तोके पेड़े तरे बैठाई के तोरे खाए बदे हम व्यवस्था करे गइल रहली कि कहूँ से कुछ लाई तोरे खाए बदे। तो आवत आवत हमके रास्ता भटक गइली। और जब रास्ता भटक गइली भैया, तू ना मिला, तो वही रास्ते से व्यापारी जात रहले, हमके अपने साथ में ले ले, शादी बियाह कइके, अब पाल पोस के बड़ा कइके शादी बियाह कइले। और शादी कइले आज दुइयो चार दिन ना भइल, इतने में हमके सांप काट लेलस। अच्छा, ठीक है बहिन, ठीक है, ठीक है। उ हमार गुरुजी ठीक कहले रहला कि बच्चा, चलो, हमन का कौनो नाई त कौनो मोड़ पे तोहरी बहिन से जरूर मुलाकात हो जाई। त आज तू बहिन हमार मिल गइलू, हमार तपस्या धन्य हो गई। ठीक है, हम चलत हई बहिन अपने गुरु गोरखनाथ की दरबार में। तू एकदम खुशी खुशी रह बहिन, ठीक ना? ना भैया, अब तोके जाए के कौनो जरूरत नहीं। हमार नैहर ससुराल सब भरपूर बा, तोके हमरे यहाँ रहे के बा। अरे बहिन, हम अपने गुरु की वचन से बचन, त बहिन हम चलत हई। आज भगवान की कृपा से हमार तपस्या सफल हो गईल। तू सुखी रह, संपन्न रह, अपने परिवार में एकदम खुशहाल रह, ठीक ना? ना भैया, हम जाए ना देब। हमके वादा करी कि हर साल अच्छा, खड़ा होखा, खड़ा होखा। बंधन पर हमसे रक्षा बनोइबा, तब हम जाए देब, ना तो तोके हम जाए ना देब। अच्छा, ठीक है बहिन, हम वादा करत हई कि हर साल रक्षाबंधन पे तोहसे राखी बनवावे खातिर आइब। हम अपने गुरु की वचन से वचनबद्ध बानी, हमके जाए द बहिन। मत झुमाता जोगिया आवे ला दुआरवा, अरे आवे ला दुआरवा हो। रूमत झुमाता जोगिया जालन हो राम। ऐसे ही चलते चलते साधु आँख से ओझल हो गए।